सबके जिए पे चर्चा होत है भइया, लेकिन हमार चर्चा मरे पे होत है। कुछ लोग अइसन कहत हैं कि कल्लू अइसन नाई करे के रहा। तो भइया सुनो, सिक्योरिटी गार्ड के नौकरी वालन के वॉचमैन कहत हैं। तो भइया आपै लोग बताओ, घड़ी बेचे वालन के काव कहबो? और घामे में जब पानी सुखाए सकत है, तो हमरन के पसीना काहे नाई? और तो और डॉक्टर कहत बाटे कि हमरन के शरीर में 70% पानी बाय। तो भइया कट पिट जात है जब, तो पानी काहे नाई निकरत है? तब तोहरे ही लोग बताओ, खून काहे निकरत है? अब बताओ भइया, यही बात के कंफ्यूजन लइके हम जी के का करबे? एक बार तो हमरे मन में ई ख्याल आवा, लेकिन हम कहेन जाए दियो। लेकिन हम सोचेन हम्मे का करे के है, जे ढेर ज्ञानी होइहैं ते होइहैं। हम कहेन हम अपने दिमाग से चलबे। फुलगेना कहीं मम्मी तो मान गई हैं, लेकिन पापा नाई हमार मानिन हैं। अरे हमरे उनके रिश्ता खरती। अब वह कहीं कि पहिले पापा के पटाओ तू। हमहू सोचेन सही कहत ही। तो हम सोचेन भइया कि जरिये जब हमार होइ जाई तो पलैया कहाँ जाई? हम गएन निहुरात निहुरात, हम कहेन कैसे बात शुरू करी, कुछ तो टॉपिक होए चाही ना। हम कहेन चाचा कै बजत है? तो कहिन काहे, तोहरे घड़ी नाई है का? हम कहेन नाही चाचा। तो कहत है नाही, हम टाइम नाई बतइबे। हम कहेन तोहरे हाथे में घड़ी है, देख के बतउही खाए खाली। कहे लागिन तब्बो नाई बताइब हम। तो हम कहेन ऊ काहे? कहिन हम तुहका अगर टाइम बताई देबे तो कहबो धन्यवाद अंकल। तो हम कहेन ई काहे? कहिन अब तू कहबो कहाँ जात हो? तो हाँ,